ले सही में खा, बाबू ऐसे पगलेट है, ले। माई जान लिया या तो हमरे ऊपर से डाल दे यहाँ। खाबू कि या खा। ले। अब उतना लगे गए। ना खाबू तो मैं तुहे के निपोर डाऊ। खा। खा। हमरन बकरी चौवा हमरन भरोसे छोड़ चला जाती है, बाबू से पगलेट हबई ना है। जो हमरे भरोसे छोड़ देती, अम्मा पठाई दे मामा किहन, तो हमरे भरोसे छोड़े यहाँ बकरी यहाँ लगी। हमरा किसी से ये लाइन का मारे मुर जाए का। ए मनुआ! अरे, का जानी कहाँ चला गा राम? तू बकरी ओकरी जियाइ, हम बकरी ओकरी ना चराए पाउब भाई। का भा? का करे, हमका बकरी ओकरी हम ना चराए पाउब, हमरे ऊपर इतना हम खाना ना बनउबे आज। का भा बेटवा? जा अम्मा बोल लिया के आवा। अरे, तू नाहीं बनाइ सकत हा? हम ना बनउबे। अरे, अच्छा, बेटवा, बकरी चरउबे, हम बनउबे करबे। अरे बेटवा, तोहार महतारी चली गई नैहरे तक आए है, तो का करी? तोहार महतारी तो नैहर तक आए। उनका नैहर ज्यादा निक लागत है, यहाँ गोरू, चौआ, धान, धन करी, सब हमरे जिए के बा, तो का करी? हम खियाए ना सकत आप गरीब चौआ। हम ना खियाए पाउब ना, हम थक जाए ना का? तो थक जात, थक जात, एक तो हमार ओइसे दिमाग पागल बाबा। अच्छा राज बेटवा जा बैठा, हम जाते क्यों खेत गाड़ी वाड़ी मांग ले, हम पैदल जाए पूरे तनी दूरी 30-32 किलोमीटर। चाहे पैदल चाहे गाड़ी चाहे, हमसे का मतलब, मगर आ लिया के आवा। अरे तू हम कब लिया आए क्या? अच्छा हम जाते, जा बेटवा तू, जा बेटवा तू तो खाना पीना बनावत रहा, और जैसे हम ना आए पाउब बेटवा ना, तो काकी खिया अपने जाए खाए बोले। अच्छा हम जात ही, हाँ। हम ना जाबो, हम ना जाबो। चला जाए काकी खिया अपने खाए ले, जी बनाया खाए, हम सहेज देबे, हाँ। ठीक है? ना यार, तू ले आई क्या बात है? अरे तो हम जात ही बेटवा, केहू गाड़ी वाड़ी मांग लेब तबे तो जाबे। हाँ, जात ही हम जात ही गाड़ी वाड़ी केहू मांग ले बेटवा, और तू आराम से जा बेटवा, बैठा कहूँ तू झगड़ा लड़ाई के उस करे जी जाए। अच्छा, ठीक है, हम जात ही। इस मांग ले। भैया जय राम जी की। जय राम भैया, जय राम जी। और भैया बढ़िया बा? हाँ, बढ़िया ही है। भैया तनी गाड़ी दे देते, हम जवैया रे ससुरारी। और बात तोहरे चलावे। अरे भैया, चला जाब तो लेके चले जाबे का, जौन आए। अरे, कहूँ गिराए देबे रास्ता में, एक्सीडेंट हो जाए, ध्यान गाड़ी वाले के जौन आए, दो मत देबे। अरे नाहीं भैया, हम चलावे जानी थी। नाहीं, नाहीं भैया, हमका अगर चला के दिखाए होता तो हम जौन है दे दे गाड़ी। अरे मोर भैया, हाथ जोड़ते हैं, दे दे भाई, गोड़े नहीं भाई, हम ना दे पाओ, हमसे बहस करबा, हम लेहे ही डंडा। अरे मोर भैया, हम जौन है डंडा पीटब। अरे मोर भैया, दे दे नहीं गाड़ी भाई, हम गाड़ी ना दे भाई। अरे भाई, कबहू काम हमरो लाग, तोहरो लागी भाई साहेब। अरे, जब लागी तो हमका जी दे है। अरे मोर भैया, जाई दे, आज हमरे गाड़ी ना आए, कबहू गाड़िया हो जाए भाई। हाँ, हमरे हम जानता है बेटवा के बियाह करे बर तैयार है, ही बर जवान है। अरे तो का करी भैया, पहले मेहररुआ तो आवे, नैहरे चली गए, जाई दे भाई। नहीं भाई, हम गाड़ी ना दे पाऊ। जाई दे भाई, गाड़िया। और केहू के मांग ले भाई, बहुत गाड़ी यहाँ गाँव अरे में। भाई, तो दू दू ठी गाड़ी तोहरे बाटे, एक खिदाई देबे तो का जौन हम ध्यान लिया के दे देबे भाई। अरे भाई, एक गाड़ी से हम ध्याने चली गए, हार जरूरत पड़ी तो एक गाड़ी तो बा हमरे पास। अरे भाई, हाँ? जिन दे भाई, जिन दे भाई, तोहरो कबहू काम लागी भाई। अरे भाई, ये है मछरी सछरी मराते। बबलू भैया। हाँ भैया। अरे भैया, राम राम। राम राम भैया, और बढ़िया है? अरे भैया, बढ़िया है, तनिक गाड़ी दे देते भाई। गाड़ी? हाँ भाई, जाते ही ससुरारे, हमरे मनुआ क अम्मा चली गई नैहरे। आज 4-5 दिन होइ गवा, अउती नाई बाटे, मनुआ खराब, एकदम बेकल भा बाटे, रोवत बा, न गोरू चरावत बा, न गाय के दे। कैसे बात करता भाई? अरे भाई, हाँ। जौन है दे देता भाई, हमार मनुआ बड़ा परेशान है, न खाना बनाई पावत बा, न रोटी बनाई पावत बा, भूखन वो मरत बा, महू मरत है भाई। का करी अब भाई, तनी कई बजत बाटे, तू संझा के जाबा गाड़ी घोड़ा लेके। अरे भैया, चला जाब हम धीरे धीरे, चला जाब। लड़ा भिड़ा तब जियक भाई हमरे करा की। अरे ना भैया, ना लड़ा भिड़ा भो, आराम से लेके जा भाई। भैया देखा, गाड़ी दे देत ही। हाँ भाई। और संभार के ले जा का गाड़ी ओड़ी। हाँ। आ तनी तेल ओल पता नहीं बाग नहीं का देख हो गया, तेल अपन डलाए लाइल है। चला हम देख ले भैया। ठीक है। जो है। अब वैसे तो गाड़ी दे तो ना भाई, का कहे तोहार दिमाग कुछ गड़बड़ाउ रहा था। अरे भाई, हम ठीक से चला जात मोर भैया। बतिया हम तोहार मानत है। हाँ भैया। बोला जितना हम कहत है भाई, गाड़ी तो पता नहीं कौन कुसैती तू आया मांग ला गाड़ी, अब नहीं करतो हमरे शर्म लागत है। अरे मोर भैया बड़ा नीक मनई है, जाए मोर भैया, हम चला जाए चला जल्दी से। ठीक है, हम गाड़ी देत ही, मुला तई संभार उमार के जाए, गाड़ी देखा टूटाई फटाई ना पावे। नहीं भैया, हम अपने जान से ज्यादा ओका हाँ, नहीं तो जिए के हमरे बाय करा। ठीक है, नहीं तो हमरे घर के मलकिनिया बिगड़ जाए तो जिए के बाय हो जाए। ठीक है भैया, ओकर वो दूध दे जौने से स्टार्ट होत है। अरे चाबिया? हाँ, हाँ, ला, हाँ। चाबी तो हम देत ही, मिलो भैया। हाँ। ख्याल करा राजा, तनी हम बात कहे। ठीक है भैया, यही लागत है ना भैया? हाँ, यही में डाला, यही चाबी। हाँ। चला हम देखी, देखी तो चलाए ले, ठीक है। चला, तई संभार के चला, देखा गाड़ी तई बनवाए सनवाए, झटका दे दिया है गाड़ी। अच्छा, हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है भैया, हम लेके जात ही। चलो, ठीक है। मनुआ का महतारी इतनी हराम बा, हरामजादी। कि हमहू के परेशान करत बा, हमहू चला जात है लेके आवे गाड़ी, उनका लिया के आवे जात। जा देखा तनी संभार के जाया। हाँ, जा। संझा के टाइम आए तो हिसाब से जाया भैया। ए सोनू बचवा। हाँ बाबा। भैया देख तो बहुत प्यास से क्या कुछ गरम लागत क्या है? बुखार अब बुढ़ाई में तो इतना भाग दौड़ करबत का होई? अरे हाँ बाबा, जरत तो बहुत है। क्या लिया चल मुकतन? चला, चल। हाँ, चाचा, तो उधर ससुरारी जा रहा था भाई ना। अरे जात रहे भैया, जा वहीं भाई थोड़ा कुछ सोचत विचारत है तो जाए, जाए। अरे का सोचे, का पैसे से कमी है का? अरे अब पैसा कमी का बताई भाई, ऐसे कुछ जो ना तबीयत गड़बड़ भई बाटे। अरे का सो सोनू, कहाँ चाचा कहाँ लिया जाता है? अरे भाई, इसको अगर हम खेते के अंदर से भी मतलब बताओ ना कि मार तनी लागत है। अरे आज आता है तो हाँ, हाँ, मतलब दवाई जल्दी करा। हाँ, महू कैसे लगा? मतलब उनका टोए है, क्या लगा? अरे, उनका बहुत तेज बुखार लगे, जल्दी डॉक्टर को दिखाओ। आप कैसे काम है? बहुत तेज है, तो गरम में देखा, बुखार है इनके। अरे बाप रे, इन्हन के, ई का हो जैसी भैया? बुखार है, बुखार लगे, दवाई वाले। चल, बे, दवाई पर अरे, ले, लिया, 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 लिया। चलो, चलो। क्या अपने जो शरीर इनका जरत बाटे। अरे राम। दवाई इनका नहीं ले पान अच्छा, पाएंगे। जब शरीर जरत रहा तो बुखार हो जात भैया। हाँ, बुखार हो जाए एकदम से। अरे राम। जा दवाई की। ए भैया, जाई ससुरारी में। हाँ। हमार बेटवना मनुआ बहुत रोवत आए, खाना पीना ना खात बाटे। अरे तो ननियवरे जा भी रोवत लिया जा। नहीं, ओकर अम्मा चली गई बाटे, बात जा लिया आवा अम्मा का। अरे तो बिना महतारी कैसे आके एक तो गाड़ी उनसे बबलू भैया से मांगे ही, जात ही गड़िया। हाँ, जात ही गड़िया लेके जौन है लिया आवे, जौन है। मंगली गाड़ी जा, फिर जा, जल्दी ले जा, जाई, जाई भाई, जाई भैया, जाई हम लेता लिया आया। सही चाचा, जा, जा, चला जा, ना रोई लड़की बेचारा। अरे राम, का भाई, का भाई? अरे राम। अरे बाप रे। Oh no! अरे राम हो। अरे राम, का भा, अरे बाप रे, मंगनी, का लेके आई है? का भा राम? अरे बाप रे, अरे माई हो, अरे राम रे, तो हमार गड़िया एकदम लाल भई बा। हमका लागत तबहीं जैसे सोनू भैया काल मिला रहेन है और अरविंदे भैया बतावत रहे, शरीरिया जरत रहा तो बुखार चढ़ी आए रहे काका के। हमरे लागत है गाड़ी बुखार हो गया रे राम। अब मंगनी गाड़ी पाए रे हमार। अरे राम हो। अरे मोरे भैया। अरे मोर मंगनी गैया। हमरे गैया के पता नहीं का होइ गया राम। ई पे बैठी के दावत रहे। अरे भैया। अरे, अरे रघुआ। अरे रे गड़िया। अरे मोर भैया। अरे मोर भैया, अरे गड़िया। हाँ भैया। हाँ भैया। अरे मोर भैया, हमरे गड़िया के बचाए अरे का भैया? अरे का भा गड़िया के? गड़िया के बुखार हो गया भैया, ना बोला पगला ही है का? पगला ही है का यार? गाड़ी कहूँ बुखार होत है? गाड़ी कहूँ बुखार होत है? अरे मोर भैया, ई पे बैठी के तारा तारा। अरे यार, गाड़ी सहारा के गाड़ी कहूँ बुखार होत है? हाँ भैया। एकदम पगला ही है एकदम पगला ही है का यार? का भा भैया? गाड़ी कहूँ बुखार होत है? अरे मोर भैया, काल सो एक जने के देखे बुखार मारा, शरीरिया जरत रे, ये मोरा गड़िया के जरत दी बा। अरे यार, गाड़ी बुखार होइ जात है, ये तो हीट हो गई। बुखार हो, लोहा, लोहा कहूँ बुखार होत है यार? एकदम पगला ही है का? नहीं बुखार होत भैया। हाँ, एकदम बुखार होत है। अरे मोर भैया, बोलते नहीं बा। ए मोर भैया, हमार गड़िया के बचाइ ले भैया। अरे यार, उ बच्ची है, तू पागल, तो दिमाग खराब हो गया है का यार? का भा भैया? अरे कुछ नहीं भा है। तो कैसे ठीक है भैया? अरे का यार, तोहार दिमाग खराब है, हमार दिमाग खराब है? भैया। हाँ? तो गाड़ी तोहरे बुखार होत है? काहे भैया? एकदम पगला गया है का यार? का भा भैया? अच्छा, पगला हो गया, दिमाग खराब हो गया, तो चल हम तो गाड़ी की इलाज कराई, चला। चल भैया। चला, उठाओ गाड़ी, चला। चला, गाड़ी लेके तोरा अस्पताल, हम तोरा गाड़ी सुई रुई लगवाई दे, चला। अरे मोर भैया, बहुत बढ़िया भैया, भगवान करे तो आप भला करे। हाँ, चला, चला, तोरा गाड़ी लेके दवाई ववाई कराई दे, चला। अरे भैया, मंगनी गाड़ी लिया है भैया। ले चल कर इलाज करवा गाड़ी की करे। चलो भैया। तोरे गाड़ी हम दवाई करवाई दे, चलो भैया, चलो। चला। अरे मोर भैया। चलो भैया, चलो। चला, चला, तोरा गाड़ी के इलाज चलो, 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 मोर भैया इलाज करा देता भैया। भाई, ये नहीं डॉक्टर। हाँ, ये पगलान बाटे, गाड़ी बुखार हो गए थे, गाड़ी में तेल उल डाल के तो सही कइ देता, नहीं तो वहीं पगलान यहाँ परेशान कइ भैया, डॉक्टर तो ही ना, हम ना जान रहे मोर भैया। मोर भैया, गाड़ी परेशान कइ यार, पागल दिमाग खराब कइ जाए बाटे। मोर भैया, मोर भैया, चलो ठीक आ जा, मोर भैया। हाँ, ठीक हो जाए, ठीक हो जाए, रोवा जी, तो गाड़िया ठीक हो जाए, तोहरे गाड़िया ठीक हो जाए। अरे भाई। जा, जा, रो भैया। अरे मोर भैया, अरे डॉक्टर साहब, गाड़ी ठीक आ जाए ना। ठीक आ गई भैया? हाँ, हाँ, गाड़िया ठीक हो अब बोली भैया गाड़िया में। हाँ, गाड़िया तो आप बोली। अरे मोर भैया, का बा भैया? वंदना को तो का हाँ, हाँ, गाड़िया तो हाँ बोले ले, लेके आए अब। अरे मोर भैया, तो बोला, आज मार गाड़ी। ना बोला थी, ना बोला थी, ना बोला भैया। ओ भैया, मारा मैं सही हो जाओ, पागल हो गया, हम पागल करे यहाँ। हैं? गाड़िया बुखार हो जाए तोरे। हाँ, ये सुई दवाई हो, देख, ले, ले जा। ले ना भैया, अरे कौन भैया ना, बहुत मारा जाए भाई। ले जा, ले जा। ए माई भगवती, अब चलू, अब चलता है माई भगवती, चली चलू, अब नहीं बिगड़। चली गई, चली गई, चली गई भैया, चली गई, मार गाड़ी चली गई, चली गई।